अब हम ना रहबे एह घर मा 1 मिनट। वही रहे टिर्राहू, अब बूढ़ा तुम रहो। अल्लाह आवे वही का, भतार काटी जइका लइके घूमत ही। अरे नाही हो मोटकनी, ऐसा न करी से तो लड़ाई दंगा सब चले करत सब जगह। कौनो बात नहीं ना, सब सुलझ जाई। और वही का बनवरीवा कहिहैं तो हम समझा लेबै। ये भी तो न कर, मायके न जा, नहीं मायके वाले का कहिहैं। रुकी जा, दखिनही ललकी समझा देवै का। जिज्जी ऐसा न करो, मायके न जाओ जिज्जी, ऐसा न करो, रुकी जाओ। अब तुम चली जइहो तो बुढ़ीवा का रोटी को बनाए के दई? ऐसा न करो जिज्जी। तुम दुइ दुइ जनी कौन गया करतू? पूरी जिंदगी भर हमहीं ठेका लिहन का बुढ़ीवा के रोटी बनावे? तुम दुइ जनी नहीं दे सकतू रोटी बनाए के? बड़ी आई है रोटी बनावे खातिर। हम अपने मायके न जाई, चाहे जो को जौन करे, हियाँ डटी रही हम। तुमहिन पंचे दिहो रोटी बनाए के, अब हम जा रहे हैं। अरे नाही भौजी, न जाओ, या तो फिर चले करत होवे करत। बनवारी भैया कहिहैं हम समझा देबा भौजी, न जाओ। ए सुखे, बनवारी भैया तुम रख लियो अपने जेब में ही, और उनसे कह दियो वही का लेके आवा, वही का लेके चाटे। अब हम चलित अपने मायके। और ललकी, चल हमका अपने स्कूटी निकाल, हमका छोड़ के आ। या हमरे मनाए से ना मानी, अब तुमहिन पंचे समझाओ ललकी दखिनही। चली जाई तो हम का करबे अकेले? अरे बड़कई जिज्जी रुकी जाओ, देखो सब कहू समझावत है, बड़े लोगन के बात माना करो जिज्जी, रुकी जाओ तई। देखो जिज्जी बुढ़ीवा कतना रोआवत है, तुम यही पर तो दया करो जिज्जी थोड़ा, देखो बुढ़ीवा रोआवत है। तुम तो चुप्पन रहे कुकरियो, तुम्हारिन रिश्तेदार क्या है, तुम्हारिन बहिनी है, वह जौन आई, वही का लइके लट्टू है, वही का समझाओ, तो उनको घर द्वार उजाड़े का मैहा तुली हुई है। सुखे, का हो रहा यार हियाँ? भौजी करो के लिए, भौजी जाती हमेशा के लिए। नहीं, हियाँ बैठी हो तुम चुप्पे, तुमका रोटी पानी बनाए के कहू दिए वाला नहीं ना, लेके जौन वही को उड़ी रहे वतने दिन से। अरे मोटकी, तो न जास कहूँ, देख हम आ गए ना, अब हम आ गए ना, अब हम ऐसी गलती कबो न करबे, माफी मांगित मोटकी, तो न जास मोटकी। अच्छा टिर्राहू, आ गए हो, घर मिलेगा कि नहीं तुमका? माफी? कौन माफी? अतनी बड़ी गलती करे हो, तुमका माफी मांगे के परी है। अरे तुम काहे माफी मांगी हो? गलती तो हम करेन, बहुत बड़ी गलती हम करेन, जौन तुम्हारे साथे बियाह कर लीना। अरे जिज्जी ना जातू, हम तो कहते रहन रुकी जातू। अब देखो बड़कऊ आ गए हैं, तुमसे माफी मांग लिहिन जिज्जी, रुकी जातू। या तो फिर गलती हुई जात तो फिर माफो कर दीन जात जिज्जी। तो इका का लागल ललकी, हमार जियरा नहीं दुखत है, हमारो कलेजा बहुत दुखत है, बहुत दुखी हुआ था। हमका छोड़ के जाए के मन नहीं करत। टिर्राहू के बिना हम खुदे न जी पउबे, मगर का करी, करेजवा पहिया पत्थर लेके जा रहे हैं। थोड़ा सबक सिखाउब जरूरी है। सजनवा कैसे तेजब रे छोटी ननदी, सजनवा कैसे, सजनवा कैसे, सजनवा कैसे तेजब रे छोटी ननदी, सजनवा कैसे तेजब रे छोटी ननदी। टिकवा टिकुलिया, झुमका पयलिया, सोलहो सिंगार बा अधूरा। कउनो सुहागिन के दिल के पियसिया, पिया के बिन प्यार बा अधूरा। सजनवा कैसे तेजब रे छोटी ननदी, सजनवा कैसे तेजब रे छोटी ननदी। अरे मरे दियो टिर्राहू कहिया, जैसन करम करिन वैसे भोगिहैं। का करे हमका, हम तो बैठब जाए अपने नैहरे मइहाँ। मरे बूढ़ा ठोंका बनावा खाए और टिर्राहू कहिया खवावे। जल्दी जल्दी चलाए रहे सुबह, अब हमका अपन नैहर देखात है, अब नैहर से आओ। दादी अम्मा, दादी अम्मा, हम समोसा खाबे। हाँ चल ठीक है, तो आज हुआँ चौराहे पर से समोसा खवा लउबे चल के। अरे यह तो हमारी मोटकी है आ गए। और यह काहे ऐसे मुँह बनाए, काहे रोवासी रोवासी आई, कौनो तो बात है। का भवा मोटकी? का भवा बिटिया, का बात है? और काहे चली आई, संदेश संदेश कुछ चिट्ठी ना भेजवायो, अकेले चली आई डेरा डम्मा लइके, का बात है, का भवा? का बताई अम्मा, तुम्हरे पाहुन जौन है, वही हमरे साथे बहुत बड़ा धोखा करिन। करीनी। का भवा बिटिया, का भवा, बताओ तो। अब फोन करी के हमका काहे नहीं बतायो? नहीं वही लग्गे न हम पहुँची जाए, तुम बतायो काहे नहीं बिटिया? अब बतावे लायक का है अम्मा, कुछ बचे नहीं तो तुमका हम का बताई अम्मा। अब हमका हियाँ राख लियो अपनी शरण मा, अब हमका हियाँ एक कोठरी के जगह दे दियो, अब हम हियाँ रहबे, अब हम कबो न जाबे। हाँ, हाँ, हमारी बिटिया, ये तुम्हारे तो घर आए, रहो आराम से, लेकिन बात तो बताओ, कौन धोखा भवा तुम्हारे साथे? हम करबे पाहुन से बात, का भवा बताओ तो हमका। तुमसे ज्यादा हमका दुख होई रहा कि हमार बिटिया इतनी मुसीबत में रही, हमका बताइस नहीं ना। अम्मा, भौजी कहाँ चली गई? भौजी नहीं दिखाई देती। आ गई हमरे पास लड़ी झगड़ के ड्यारा डम्मर डारे, भौजी का सर चाटे। का भवा दीदी, काहे रोतू है? जीजा कुछ कहिन का? का भवा दीदी? अरे कुछ बताओ, हमहू पंचे जानी दीदी, का बात है? हाँ भौजी, तुम्हरे जीजा बहुत बड़ा धोखा करिन है। कौनो विदेशी लौंडिया के लिए घूमत हैं, वही साथे रातों दिन रहत हैं, हमार कौनो ख्याल खबर नहीं ना। यही खातिर हम चली आन भौजी, हमका एक कोठरी दे दियो, हम हिये रहबे, अब हम ना जाबे। यह तो हमेशा के लिए हियाँ चली आई हमार खोपड़ी चाटे। अब हम का करी, हमार तो रातों दिन जिया मुश्किल होइ जाए। एक तो बुढ़ीवा जिया हराम करे, ऊपर से यह आ गए। हम सब सुन ली ना भौजी, जौन तुम कहतू है। का हमार हिस्सा नहीं का ये घर मा? बिटिया आहिन ये घर के, हमारो हिस्सा है। अब तो तुम द्याहो नीके नीके द्याहो हमका, आधा हिस्सा अब हम बटाइन लियाबे।